अरे दुलहिन, का छोटकी मौसी फोन करे हैं, उठाई लेई। उठाई ले। हेलो। हाँ। ते अउबे रहू तब आवा, कौन अइसन बात बा कि ना अबू, आवा जानू। नाही, बड़की नाही ना, गई बा है नैहरे, छोटकी बा है। त आवा, बहुत दिना होइ गए, आवा, पतोहिया हमार बा, बड़की नाही ना त का भा, छोटकी बा है ना। खाना उना आवा, पहिले पहुँचबू, पानी दाना लेबू, खाना हमार पतोहिया बनाए न, बनवत न। हमार मन त करत रहा कि जौन भाई आलू भरी कचौड़ी बनवाई के। अच्छा, कचौड़ी खाए के मन करता? हाँ, आलू भरी जौन भाई, आलू ये जौन नाई होता है, वही आलू भरी के कचौड़ी उचौड़ी बनवाई दे तो। चला ठीक बा। हाँ, पनीर बनवाई देबै, आलू भरी कचौड़ी बनवाई देबै, चावल बन जाए, दाल और रच के बन जाए, खाना सब बन जाए। इतना त आवत हन तुरंत की आइटम चाट सब देवात पवात भैया। आवा जानू, कहिया का आए रहू जानू, कहू हमरा जीव खुशी होई गवा। चला ठीक बा, हम आवत है, जौन बा चली है रस्ता में। अच्छा, ठीक बा है। हाँ। नियरान है घरे। अच्छा, नियरान हऊ? हाँ, तब पूरे से बताई गई। ठीक बा है, रख दे, आवा। चला रखत है, आवत है। रख दे। का मम्मी, मौसी आवत हन का? मौसी तोहार चली हईन। अच्छा। दुलहिन हो। का मम्मी? आ मौसी तोहार फोन करेन, सुनू ना? हाँ। सुनू है, मौसी तोहार आवत हैं। आवत हैं? आवत हैं, बड़ी मूड़ कोथा हैं जानू। कनो अनाई चीज देखा ना चाहती नो। अब अच्छा, जब मूड़े पे जब पल्लू सल्लू बना, त ऐसे उघारू जिन। उघारू जिन, हमेशा ऐसे ढांपे रहे, उन्हें देखो ऐसे मम्मी, तो हम तो उघारे रही, दवाई रच के रख ली है, नहीं तो हम तो उघारे रही तो हमार आदत अरे नाही, तोपे रह, उघारू जिन। हमरा आदत नाही बाटे, अब रच के वहीं रख लिया है। हमार आदत अरे नाही, तोप ला वहीं, आई तो जान ला कि वो कहीं हम जानब ना, सुनू आपन तो। हम नहीं रखब भाई। काहे ना हम तोहरे सामने नहीं रखी तो ना आवत हम 4 दिन बिना तो उनके सामने चली पल्लू रखी। अरे भले हमरे सामने नाही रखतू, हम तो रोज के हई ना, मौसी तो रोज ते आवत हई नाही। तू तो हमारे अरे बूढ़ा आवत हऊ, आवत हई तो 4 दिन चली उनसे डेराई, तोहसे ना डेरात है, उनसे डेराई। नाही, डेराए के नाई बात बा, वो हईन बड़ सियान भइन, जैसे तोसे बड़े सियान हईन, हमसे भले छोट हईन। तब तू मूड़े पे पल्लू नाई रखा कर, ना त सुनही त हम जानब हमार ना। बाल मम्मी देखा त कुल झरई लगे, पल्लू रखब ते। नाही, रख दू। जानू, रखे रहा कर, तोपे रहा करू। का बनाई? अच्छा, मौसी आवत हईन? आवत हईन, पनीर मंगाई ले और पुलाव वाला चावल डाल दे और आलू कचौड़ी भरी उनके बड़ी पसंद बा है। आलू कचौड़ी खाई, पनीर हाँ, का थन पनीर बनवा बहिन और आलू कचौड़ी उन्हें बहुत पसंद बा। एक दिना कुल बनाई देई। चल, अब के जाने आवे, देखा कई दिना रहत हन, हमसे फोनवा में कहत रहे का से अच्छा दिना रहबे, देखे कई दिना रहत हन। 4-6 दिना रही हूँ। त आलूया कचौड़िया बनाई दे, पनीरवा चाहे रही है तो काल बनाई दे। ठीक। देखा ता मौसी आवत हन, ता मौसा के लियाई का आवत हन कि अकेले ही आवत हन, बताइन त नाही। देखा जब आवत हन, कैसे आवत हन, कुछ देखल अरे मुड़वा पल्लुआ डाल ले। आही अब डाल ले मम्मी। अब हमरे सामने ना डलबू, ऐसे ऐसे तुरा तो का करी, मैं कुछ बार पूरा झरे लगे। तब थमोह नाई कही का तू मम्मी हमार बार झर जाए, हम सब दिना शहर में रही है मूड़ खोल के, तभी के मारी हमहू नाई कुछ कही थी। चल अच्छा, चलिए देखी बनाई दे। हाँ, तू बनावो, निहरान होई, आवत होई ना। चलिए आलू पूड़ी का था ना बनाई दे। तब जाओ के उबाल के आलू पूड़ी सूड़ी बनावा, आवत हन, जानत हऊ हमार बहिनिया जानू पूड़ी सूड़ी बहुत पसंद बा है। ठीक बा, हम जात हई। ठीक बा। हाँ बहिन, पालागी। बड़ी रन के आई गयो? हाँ, आई गए। बैठ। केथा से आऊ, हाँ? आए है साधन से। तब जैसे साधन से आऊ, तो ओनहे के गड़िए से ले, मोटरसाइकिलिए से लियाए आए होतू बहनोई के जीजा के, आ? नाही लियाई के आए, उनका तबीयत नाही सही बा, है ना, यह भी जन तबीयत कम सही चलता है, एक मारी नाही लियाई के आए हैं, हाँ। कम सही तबीयत? हाँ, तबीयत कम सही तो तू अकेला चलू आ, वही बहाना ओनहू आई होतन, घूम गया होतेन। अरे बहिन, का लियाई का आई, उनके जंतु नाही जवन बा है, अब उनका बीमारी का बताई जवन बा है, बताऊ। खराब बीमारी बा का? खराब बीमारी बा, बताऊ तू, हऊ बेइज्जती बा है। ओमा बीमारी में कोनो लाज बेइज्जती नाही बा बहिन, जाने बन्नी। अब बेइज्जती बा है, तब का बताई, अब कहतउ सुनतउ लाज बा है, अब का कही? जाने बहिन, हाँ? उनकरे ना मिर्गी आवत है। मिर्गी आवत है? हाँ। एकर इलाज उलाज? इलाज में दवाई वाई चलत है। चलत है? हाँ, दवाई वाई चलत है। आई जात होए मिर्गी बनी, तब त चप्पलो सुंघाए परत होए। हाँ, चप्पल जब सुंघाउबा ना, तब जौन बस सही होए। गदेलवन कपड़े सहेज के आई है कि जब मिर्गी आए तो तुरंत चप्पल सुंघाई देबा, सही हो जाई। चला ठीक बा, तब ई मारे ना लियाई का ई मारे ना? हमका रास्ता में कहाँ जवन बा है, दिक्कत परेशानी, जाना तो चालू रास्ता बा है। सड़के पे कतौ गिर पड़े, चला ना सही। कुछ लेहे आओ का बे? हाँ, आधा किलो ही मिठाई बा है। चला दरिया धई दे भाई, दुलहिन नहीं तो लई जइहीं। का रे बहिन, हाँ? ये तहार बिटिया आई बा है का? नाही बनी, बिटियवा ना आई है, दुलहिनिया हो, ना आवत जाता। उ जनबई ना केस का कि मौसी आई हैं। आय मेरे, कैसन तहार बिटिया पतोहिया मूड़ खोल के टहरता है? का बताई बनी ने, उ पतोहिया हमार ऐसे ही रहबई करत, बड़की ना ऐसन रहतई। बड़की तो मुड़े पल्लू ना आए रहे, छोटकी कहा था कि हमरे मुड़े कुल हमार बार झर जाए, मुड़े बार ऊपर जाए, हमार कुल साड़ी के पल्लू तोपत कुल मोहे के मेकअप खराब हो जाए। एक मार पल्लू डलबे नहीं करत, बहुत समझाइत नाई समझत, का करी, छोड़ दिया, नाई कही थी। कैसन तू सहूर सिखावत हो, सहूर तहार पतोह नाई सिखत है। भा हमें 10 दिना रहे के होई ना, तब उनके एक सिखाई दे, ऐसे सिखाई दे, सब लिख पढ़ के पास हो जाए। हम कही तो हमार सुनबे नहीं करते। तो ऐसे तो तुहू बा हऊ, जवन बात सुने का तो हा, तोहरो तो देखत है मूड़ खुला बा है। नाही बन्नी, हम तोपे रही थे इतना अपन तोपे रहत ही। तोपे रही। तो ओके तो का कहबू तू? नाही, हम नाही खुला रहते, हम तोपे रही थे अपन। तोपे रहत ही। तब। चला ठीक बा, जब देखब उनके कैसे सिखाई थे संस्कार उनके। अब आइन नाही कोई। मौसी गोड़ धरती आई गई। खुश रहे। ई पतोहिया हवई? हाँ, छोटकी। ऐसे सहूर बा, यहाँ चढ़ जाओ हमरे कपरवा पर। चढ़ जाओ। भुईं नहीं बैठत है। ई बड़ी हंसलोल बा हमार पतोहिया। हंसलोल बा, करतब बा नहीं, देखत है मूड़ खुला बा है। हाँ? लाज ओज लागत है, वो ई मुड़वा देखत हऊ? मुड़वा तोप ले, तोप ले। हम ना तोपबे, हम खोले रहबे, का करही? आई है बड़की कथा देखा है। तोपे रहन, तोपही देखा, ने। हम तोपे है ना, तोप ले। हम ना तोपब मम्मी, हमार बार कुल झड़ जाए। हमार बहिन हमके डरात रच के पल्लू ऊपर रहा, कहि दिया तोप लिहेस। तोहरे ऐस नहीं डर लाज बा है। चलो देखा हमरा घरे, देखा दुलहिन कैसे रहत ही। तोहरे घरे रहत होई, हम ना रहित। संस्कार नहीं बा है। हम मम्मी कुछ नहीं बोलती ना, हम ना रखब। ई साड़ी पहिरे हउ? ई साड़ी जवन बहाई हउ? साड़ी 10,000 का हवई। 10,000 के साड़ी है। ई 10,000 के साड़ी है बहिन? अब हम बाजार जाइत नाही, अब अपने अपने मन के सभी भाई हैं, जात हैं बाजार पर, बड़का है नोनहु जात हैं, छोटका है नोनहु, दुनो जनी अपन बाजार के अपने अपने मसरफ के, कतौ मैक्सी लेही, कतौ जींस लेही, कतौ साड़ी लेही, सब अपने मन का अपन सब लेते हैं। कुल पहिरत हन, इहे कुल जौन पहिरावत हउ। कुछ हम बोली त ना, कही तो ना सुनते ना, बोलबै नहीं करी तब। तबे से सहूर तो बा नहीं इनकर एक पैसा के। अब बड़की तो हइये नहीं बनाई, उहू के सहूर देख ले कैसे नहीं, बड़की तोपे तापे रहत है, ये छोटका नहीं सुनतई। खाना वाना बनावे आवत है कि नहीं? हमरे खाना नहीं बनावे आवत। अरे, खाना ना बनावत है? नहीं, दुलहिन आवत है, मौसी हउ का, खिझावत हउ का मौसी के? आवत बनाई त बनवाबू, मौसी से बनवाबू का खाना? हाँ, मौसी से बनवाब चलते। हम खाना बनवाबे ना करबे। ले, ले मौसी ना बनाई तब? हम कहत रहे, तोय समझाए रहे, नखमा बहिन, ऐसन तुरंत भाई भर कहे से नाही, मुड़े पल्लू नाही सकत है। नाइल रच के। हाँ? इनके नाही डर लाज बा है। अब देखा कैसे सहूर सिखाई थे इनके। तू बोलू मत ही। हम कहाँ बोलबे करी थे? हाँ, बोलू मत, देखा बहन के कैसे सहूर सिखाई थे, ऐसे गांड खोल के टहरत रहे। जा बनाई हउ ना, कुल बना उना खाना पीना, पनीर उनीर। हाँ, तैयारी करे जाती छाने पूरी। पूरी छाने, अच्छा, हाँ, पनीर भल का काल का तो ओथा बने हउ ना? कचौड़ी आलू का? हाँ। भाटा पलकी बैठाए रहो। पूरी कचौड़ी अपन खाई चटनी से ऐसे ही। सब्जी नहीं बनाई हउ? नहीं। तो मोमोज वाला चटनिया जैसे बनवत वैसे बनाए नहीं हउ? नहीं बने है। तो बनाई दे टमाटर। आलू कचौड़ी के खाए सब्जी से, चटनी से ना खा लेही। तो जा, हाँ, चटनी से खा ले। चटनी बना, बहुत हाली जा आवत है खावे। बनाई दे, जानू, जाना थाऊ। अब हमार छोटकी कभा बहिन आवे के ना जाए के, हाँ? आई हैं, लगाए हैं। मुड़े पे पल्लू रखे हैं। देखो, कैसन गरमात के गई है। ओहो, यस नहीं ना तो रखे हैं। नाही, कुछ कहबै नाही करी। चला, तू ही जाऊ, सहूर गुण सिखाऊ आपन। चला, जानू, ठीक बा है। अब हम बन जा तो बोलावत हन, जा अंदर देखा के सब जौन चीज रहे बच्चे सीखे पढ़ाई दिहु। चलो ठीक बा। हाँ। चलो देखी गई हन खाना वाना बनवाई ले और बनाई ले हैं, चाहे खाई ले और देखी पहिले उनका सहूर कैसन बा, देखी का करत हैं लोग। जा बन्नी देखिया, जा ना। हाँ, चली देखी जौन बा मुड़गाड़, लाज ओज रहे तो मुड़े धोती नाए रही और नाहीं देखी गाँड़ खोल के होई तो फिर उन्हें पिटबो करबे। अच्छे सहूर और सिखाई दू, जानो। हाँ। हमसे सुनवाई नहीं करते। चलो ठीक बा, जात है। आई हन बहिनी हमरे छोटका बन्ना, आई हन बहिन राम, हमरे पतोहू के लगाया हइन। हमार पतोहू काम धंधा कभौ करतै ना रहे, उन्होंने कार और करबै नाहीं करती, नोहन के आई हइन, कतौ मुड़े पल्लो नाहीं, नाहीं परेशान के आइन, कतौ सहूर देखे गइन अंदर, कहतिन जाई देखी तोरे पतोहिया के सहूर खाना बनवे के बा कि नाहीं न, जाई देखी का करता। हम कहा जा देखिया, उन्हें समझाइत रहे दुलहिन के अपने। समझाए रहे, गई हैं, देखे का करत हैं। का करत हऊ दुलहिन? का मौसी? मोबाइल चलावत रहे। मोबाइल चलावत है? और मुड़े पल्लू नाही बा है? कितना तोहे बताई? वो हमरे बहिन के जवान बा सहूर ना, हमरे बहिन खुद नाही सहूर बढ़िया बा है। हला ला, मुँह तोप लेत हई। हम, हाँ। अब सही बा? अब बढ़िया लागत है। और मोबाइल चलावत हऊ बैठ के? हाँ। नाचे सीखत हऊ? रील देखत रहे। रील देखत हऊ? रील उल को बनाए हऊ? बा करतब बनवाई के? चल, अब तोहरे संगे बनाई दे, फेमस हो जाई। हाँ, चलो बनाई दे, फेमस हो जाई। वायरल हो जाई वीडियो। लपा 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 चलावे फिर करतब बा है। का करी तब बतावा? का करी? घर दुआर देखत हऊ गन्हात है। कबो जौन बा झाड़ू पोछा लगे तो देख ले घर दुआर, ऐसे घर दुआर रहत है। चल हमरा घरे देखाई कितना घर दुआर हमार चमकत है। माछी छटकत है, माछी। एको जमीन पे माछी नहीं बैठती। तुहूँ बची रहो, नहीं का दिन छटक जाबो। हम तो छटक जाइत है, ऐसा हमार घर दुआर बा है। हाँ, तो बच के रहो ना, ना गिर जाबू लग जाए। दिन भर गिरत रही था, दिन भर हमारे चोट लगत रहत है। ये सफाई हो, चलो तुरंत जो, चलो पोछा लगाओ, तुरंत बहुत हाली, चलो मोबाइल धरा। चलत है। हाँ, तुरंत पोछा लगाओ बहुत हाली बढ़िया से। हाँ, इनका हाथ लगाए हैं, यही कह दे हो, कह दे पल्लू रख ले, वहाँ बाल झरा जाता है, दिन कहिए जइहीं, बुढ़िया जाता हूँ नवे मौसी, आज का हाथ लगाए दिए बहन। के दुलहिनिया, का होता? जौन कहू करे के होए करत ही, मौसी का करत है? पोछा लगत है? हाँ। ई केथा पोछा लगत है? ई का हवई? पोछा लगावे वाला हवे, का हवे? ऐसे पोछा लगे, ऐसे साफ होत है घर दुआर? ऐसे ना साफ होए? ऐसे ना साफ होत है। हमने ईस लगाई थे। कपड़ा साफ होत है, कपड़ा से बैठ के खूब बढ़िया साफ होत है, ओसे चिक्कन होत है, बढ़िया साफ होत है। कपड़ा से पोछा लगवा? हाँ, कपड़ा से पोछा लगत है। हाँ, ऐसे नहीं, ऐसे, ऐसे करा जवन बा है। इहो से अच्छा पोछा लगत है। ऐसे नहीं बढ़िया पोछा लगत है। तो कपड़ा उपड़ा नहीं बा का? नहीं, कपड़ा नहीं बाटे, हम सब कपड़ा से नहीं लगाई। तो उनका जवन बा कच्छे उच्छे लाई ले हो तू? हम सब पोछा लगावे नहीं करी ना। कच्छो उच्छो नाही बा है? नहीं। आ? करे हमहू बिसर गया नाही तब तोर मौसा के कच्छो ले आई होई थी। उही से जौन बस साफ कर लेते, उनके बहुत कच्छ बा है। मौसी ना। लेकिन आवत रहे, वो पहिरे रहे, अब पुरान धुरान तो बहुत बा है। हमरा सुधई नहीं बा, का जानत है तोहरे कच्छ नहीं बा, हे आई हुई तू अपने घर में से। जरूरत ना बाटे, हमरे पास खुदे ही पोछा लगावे ना बा है, खड़े खड़े आराम से लगाई ला। नहीं, ऐसे पोछा मत लगा, चल हम तोहे बताई ना, जान भाई। करे, हे, ई का हवई? ई का हवई? ये हम ना, ये मौसी ना, मम्मी रखे इनका। हाँ? रखे है, तब बहाना करत है। ये हम ना रखे, हाँ? मौसी। हाँ, ये बहाना करत है। ये मम्मी रखे, मम्मी रख के ना हमार बेइज्जती करवावत है। बेइज्जती करावत है। हाँ, पुरान कपड़ा धरा बा है, बेइज्जती करवावत है। चल हम सहूर सिखाई जवन बा, चल घरे में चल पोछा लगाओ। ऐसे खड़े खड़े पोछा लगावत है। चल कपड़ा उठाओ, बाल्टी उठाओ, चल घरे में। चला घर में पोछा, बताई कैसे पोछा लगे। चला। हाँ, चला। हाँ, देखे कितना बढ़िया साफ होता है। अही में था पोछा लगवावत है हाथे से। ई मुहवा ऐसे तोपे रहे। घुघुट्टा काढ़ के जवन भाई, नाही जवन बदे घुघुट्टा के तरे तरे कितना बढ़िया फरियाता। अब देख, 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 पोछ, पोछा लगा। पोछवा लगाओ, मुँह तब के मौसी कैसे फरियाए? उ बढ़िया है, एकरे तरे तरे छलका त मच्छरदानी के दैया धोती पहिर के। तू तोपला तब काहे नहीं तोपे है वो? हम तो तोपे है। हमार दाँत लेबू? मन कहिया जाए बुढ़िया। हाँ, रगड़ रगड़ के, अउ बढ़िया, अउ बढ़िया से, कब देखे, कितना बढ़िया चिकलो से पोछा लगावत हम खड़े खड़े। ई बुढ़िया जाता हूँ नहीं बैठे, आई के लगाए बैठे, पता नहीं किसे बुढ़िया जाए। का कहत है दुल्हनिया, कुछ कहत है का? कुछ नहीं मौसी, हम कहत रहे ना, मौसी बहुत अच्छी है। हाँ, देख, कितना बढ़िया सहूर सिखावत है। हमार बहिनिया कुछ सिखौते ही नाही बा है, तो सिखबो का? खाली जींस पहिर के टहरत है मुँह खोल के, तो संस्कार से सिखावत है ही नाही आइन। हमरे घरे चल तो ना, बहुत बढ़िया सहूर तोहे सिखाई दे रोज। तोरे घरे हम जाबे नहीं करब। और यहाँ नाकिम दम करे है, वहाँ तो ठिकाना लगे देबू। का बा, कुछ कहत है का दुल्हनिया? नहीं मौसी, कुछ नहीं कहत है, हम तो बखान करत रहे मनवा में। अच्छा, चला बढ़िया बा, बखान कर। मौसी बहुत अच्छी है, यही बा है। हम कहत रहे मौसी बहुत अच्छी है। हाँ, मौसी बहुत बढ़िया है, यही बा मौसी। हाँ, सब हमके आगे के सहूर सिखाई देते हैं। दुनहुन हाथे ऐसे ऐसे लगावे फटाफट। लगावत ही मौसी, कैसी लगाई? घसकत है ये ना के हरिया बढ़ के लगाई ले। अब सही बा है। हाँ, ये बढ़िया, देखो कितना बढ़िया चिक्कन भवा जाता, साफ दिखत है। कुल बहिन हमार करतब नहीं कुछ सिखवत है। घर शहर वाली लियाई है, शहर वाली लियाई है, हमके कुछ सटबई नहीं करतई। खाली बात भर कहिले दोहरावे के, बस यही भरे करतब बा है। बुढ़िया जाता हूँ नहीं बाटे यहाँ से। अब 10 दिन रहे के रहे ना, अब कुल तोहे सहूर सिखाई देई। चला बढ़िया बा है। कितना बढ़िया लागत है ने? हथवा हमार कुल गंधाए लगा, खराब हो गया है। का भा? हाथ खराब भवा जावा कब का? तो हाँ मौसी। टिल्ला पुल्ला दई ले हऊ, आ? और सेंगुर जवन भाई, सेंगुरा नहीं ना आए हऊ। दुनिया भर टिप्पा कर दे, मांग भर बनाई सेंगुर नावत की। गंधा दटे। गंधात है। मेकअप इतना कस कर लिया हऊ नाही, और हाथ गंधात है। हिल्ला में था, हाथे से लगावत था, पोछा तो गंधाए ना हाथ। तब का खड़े खड़े लगाबू का? लगावा हाली, चला उठा जा, चला हाथ धो फट से। लगावत है, हाँ, गंधा लगा के चला। उठावा बाल्टी, चला लेके यहाँ से। हाथ गंधात है। गई बहिन एक जनी हमरे गई हैं दुल्हनी के लगे सहूर सिखवे, खाना पीना खाए, लौटी नाही हमार बहिनिया। पता नहीं का करत हइन, अंदर गई हन वो। हाँ बहिन। आऊ? हाँ, खावा तो खाना बड़ा बढ़िया दुल्हनिया खाना ना बनाए रही शहर वाली, लेकिन खाना वाना कचौड़िया बनाए रही बढ़िया। बढ़िया ही रहे। हाँ, बढ़िया कचौड़िया रहा, हाँ, लेकिन ओकरे सहूर औसन काम करे के सहूर नाही बा। चला भला खाना बड़वार तो करू। हाँ, खाना वाना तो बनाए ठीक ही रही, लेकिन जवन बा रच के नीमक ज्यादा होइ गवा रहा। मना रच के एक नुक्स रहा। हाँ, नीमक ज्यादा होइ गवा, तीखे उखे नाही रही, जवन बा मजे ना उसे बनाए रही, जवन बूढ़ी में कोई रखे खर रहा, कैसे कैसे खाई ली है। अच्छा। और पोछा लगावत रही, खड़े खड़े पोछा लगावत रही, ओकरे सहूर नाई बा, मूड़ खोल के, ओके मुँह तोपे के सिखाए नाही हऊ, कौनो गुण सहूर, तो ओसे देखे खड़े। है का? तब कब हम सिखावत, ओके गुण सहूर सिखावत रहे, हमें 10 दिना रहे कोई ना, हम उनके कुल सहूर सिखाए दे। खड़े खड़े पोछा लगावत हैं, खड़े खड़े का तो पोछा लगत है, घर साफ होत है। है, देखा, हम अंदर जाइत नाई, घरे में बिटिया पतोह हैं, अब पता नहीं खड़े पोछा लगावत हैं, बैठ के पोछा लगावत हैं, हम कहाँ जाइत है अंदर? और देखत है घरे दुआरे में कुल झाली झाला कुल माल लटका बा है। हाँ? बस ओके सहूर और बताओ, बताओ कहाँ तो। झाला वाला मार दे, हर एक घर दुआर चला देखा, हमरे घरे कुल माछी छटकत हईन। कहता तो हम छटक जात होबू। बात दोहरावे में बरचू पछरता ही नाही बहाई। हाँ, अब शहर का हवाई न बनी। हाँ। शहर के वहाँ पतोहिया बहुत बोलबई करत, जानू। चला ठीक बा, गुण सहूर सिखवा है तो बैठ के घरे में पोछा लगवावा, हमका बैठ के पोछा लगावा, देखा कितना घर साफ होत है। कैसे हमार पतोहिया बैठ के हाथे से पोछा लगाए, कब हम मूड़े पल्लुए नहीं डालत रही, तू पोछा लगवाई दू हाथे से। हाँ, कैसे न करही? बहुत चिक्कन बुक्कन हमार पतोहिया। हाँ, चिक्कन भले हैं, हम रहब न कुल चिकनाई, एक चिकनाई न लागई देबई उनकर। कुल करवाओ, गोबरो कढ़वाओ, पथवाओ उनसे। चला तो बहिन, जवन बा आम फरा रहा? हाँ बन्नी, आम तो फरा रहा, जानो बगीचा में, एक बगीचा में तो नाही फरा रहा, बरो नाही लगा रहा। हाँ। एक खिनी में तो इतना जोर फरा, इतना जोर फरा रहा, पाँच बोरा तोड़वावा है। तो हमरे यहाँ नाही दे तू, हमरे आम नाही तो रहा। तोहरे तो कहत रहे दाई कि पेड़ लगावा बा। झुराई गवा पेड़वा हमार। नाही। पता नहीं कौनो टोना वोना तो नाही कह दे हैं। जो हमार पेड़वा ही नहीं से झुरा चला गए, इसमें लकड़ी चूल्हा लगा, डर के मारे चूल्हा नहीं लगावत है। कौनो लगन लड़किया उड़किया तो नहीं ना हवाई दे हैं पेड़वा। पता नहीं, कुछ समझ में नहीं आवत है। टुटका टमारी करवाई दे हैं वहाँ। अब हमार तो बन्नी बगीचा में फरा रहा, अब हम पेड़ तोहरे मारी मारी तो अकेले फोन ना लगाए, नहीं पूछा। पाँच बोरा निकरा रहा। त आम अचार उचार फारे हऊ? दुइ डब्बा 15-15 किलो वाला दुइ डब्बा अपना भरे बनाए हई। अब एक बोरा तो वहाँ ननदे के पठाई दिया, एक बोरा वहाँ ननदे के पठाई दिया, एक बोरा फुफुआ सासू के पठाई दिया। तब एक डब्बा अचरवा जौन बनाए है, दुइ डब्बा, एक डब्बा हमके दइ दे, हम लेहे जाबे। भौजाई राम फोन लगाइन, ओनहू के दिहा एक बोरा, आए त लाई गेन ओनहू सबे जानू। इतना आम सकतौ दइ दिहा, तब त अचार बा लाई जाए, आम त पेड़े में नाहीं रहि गवा बा। थोड़ थार चिरा हो, चिरई कौआ के ऊपर से ऊपर चुए। हाँ, चिरई कौआ के रहे दू कोपर ओपर, ओहनो खाए बिदा, वहन कहाँ बेचारन पइहीं। तब यही मारी हमार पेड़वा झुरा रुरा गवा, यही मारी हम नाही जो रखिया, हम कहे जौन अब चूल्हा लकड़ियो नाही लगावत है, चूल्हे पे बनाई त खाना हम। हम कहे गैसे के जौन बा पल्ले बहुत बा है, गैस नाही मिलत, हम कहा चूल्हे बनो, डरिया के मारी न चूल्हो नाही लकड़ियो लगावत है, हम का भाई खनवो खावे तो उहो में के जाने दिक्कत होइ जाई। ए दुल्हन, पल्लुआ डाला, डाल पल्लू। देखा था? देखा मौसी है ना, सहूर सिखाई ना, ना। सहूर सिखाए तो ना पल्लू मुड़े पे ना आवत का है। तू मुड़े बार झर जाए तू हाँ, हमरे। झर जाता है। तकला छिलाई ले, तब छिल दे का तकला? तकला छिल दे। एक्का ना झरे, तब जब चिक्कन के चिक्कन ही रहे। जब बार जाम आए ना, त ई उही में धस जाए लुगवा। ज्यादा मत बोला मौसी, बहुत बोलत हऊ। बोलत नाही है, त ई ना लुगवा उही में धस जाए, बरवा में नन्ही नन्ही रहे ना, त पल्लुआ जब गिरबई ना करे, उही में धसा रहे। पता नहीं कहाँ जाई, जाता नहीं। सुनो, कैसन कहत था पतोहू? का करी माँ, दुल्हनिया बहुत कहत, सुनत है, जौन कहत है। त अचरवा देबू कि ना देबू? हाँ, एक डब्बा जाए लगू तब देबे। तब जो चली, चली जाओ यहाँ से। अरे बनी, का भा, का भा, का भा? का रे दुल्हनिया? चुप, चुप, सुना, सुना, सुना पहले, सुना। जवन हम करबे रे, तनवा पता ही करबे। देखा था, हम तो अगर बोलत रही तो आप तो उनके मारत है। बढ़िया बताओ, अब काहे नहीं ओथा करू है? बढ़िया मम्मी, अब जइही यहाँ से। हाँ, जइही, अबे अचार उचार अपने बन्नी के देबे, ले जाबी ना, वही बन्नी के। गुण सहूर सिखावत है, जिनके हम मारत है। कुछ मत दू मम्मी। देबे, काहे ना देबे? नहीं जाए तो करे बात के माख पलार मत ले। हमें आउब ना कब हम अब तोरे घर, चाहे बिटिया बेटवा इनकर होय, चाहे जिन होय, चाहे जवन मन होय, जवन होय, तो चाहे केहू मर हेरा जाए, हम कबहूँ आउब न तोहरे घर। काहे ना आउबू? हम ना आउब, कैसे तोहार पतोह हमके हाथ हम फोन लगाउब, तुरंत आउबू। हम एकदम नहीं आउब। जा मत आऊ, के बोलो। हम आउब ना, जब जितना जान लहू। जा मत आऊ, हम तो बोलबो न करब। हम आउब ना कबहूँ, जवन बा हमार दह झोला फोला। सुना, चला अचरवा के डब्बवा दे लेहे जा। हम कुछ ना लग जाबे, तोहार हम कुछ ना लग जाबे। काहे के? ऐसे के हम जाब अपने घरे, हम ना तू का कही दू हमारे में मिठाइया उठाइया खात तो नहीं गई है? हाँ, खवाए गयो बन्नी तो। मिठाइया तो मौसी। हम एक्को ना देबै, लाते से मारू है, मारू है जवन बा है, तो मिठाइया देबै ना, गुथवा दे देन परवा, आग के भौरा दे देब, खाई लू। पूड़ी बना खाऊ। आउब ना कबो, मर जा, जब कौनो लड़ जाबे। ए बन्नी, ओए, हम आउब ना कबो। दे जानू तो के अचरवा। हम कुछ ना ले जाब, ना अचार, ना कुछ ना ले जाबे। आगे भौल लगे तोहरे अचारे खटाई में और तोहरे पतोहू में, कबहूँ आउब साउब ना, जब जवन बाय। हमके इतना मार थे से एक आखर तू बोलू है, हाँ? एक आखर बोलू है कि हाँ, काहे मारे है हमरे बहिनी के? समझावत त हई, कहा गुनौ सहूर आई है, सिखावत है, गांड खोल के टहरत रहीन और हमके उठवा से मरता है, झापड़ तानत है। चला आए बन्नी जानू, हम आउब अब न, चाहे केहू मर हेरा जाए, हम आउब न। अब ले एक हफ्ता रहती न, बड़ा जीव छूटा गई। बढ़िया भवा। चलो अम्मी, अच्छा भवा गई ना। जाए दे, गई त गई ना, अचरवा बच गया हमार। हमार अचार बच गया, एक डब्बा का, जाए अपन टिन्ना के जाए, जाए। पोछा लगावा, हाँ। पल्लू रखा, कुल हमार बाल उठा हो जाता है, झरी जाता है। का अपने दुल्हनी कब हम कहबे नहीं की है, बार कुल झरा जात रहा, हमार दुल्हन ऐसे रहत रहे, आहिन एका के उथई लगाए रहे, जाए दे। कितना आराम मिलत हमके। जाए दे। पल्लू रखा, पल्लू रखा। चलो। गइन चली गइन, अच्छा बा मम्मी, ये देख, देखो तो पल्लू हटा दी, कितना आराम लगत हमें। चला जाए दे, गइन मार 15 किलो अचार तो बच गवा एक डब्बा के। हाँ। छनछनात की गइन छुई दे रहे, कौन का करे रहे, हम तो देखबे नहीं करा। कुछ नहीं करे रहे, ऐसे ऐसे करे रहे बस। बड़ी नंगी न बहिनी, अब जानू रच के छुए के मार कहते मार दिन, मार दिन, मार रोवत ना रे चाको पाको। ठेले रहे मम्मी, बस लगा बनाए रहे। जाए तो तोही आराम मिल गया बा ना, तोही खाना से जीव छूट गया, तार बाप मूड़ तोपबे से जीव छूट गया, मुँह तोपबे से जीव छूट गया बा। दम घुटत रहा मुँह तोप के। चला ठीक बा है जानू। चला अपन तू जा अपन बेडे पे सोवा, आराम करा, खाए पी ले। जाए इसको सोई कब का आहिन लगाइन का, जब से आहिन काम ही काम, काम ही काम करवाए हैं। अच्छो आराम नहीं कर पावा। चल इसका आराम कर ले। जा कर ले, जा कर ले, हम ही चलते आराम करे जानू, हम ही आराम करे, तू अपन जाओ।